सब दिन क इहै हमार हाल होइ गया बा, चाहे बर्थडे हुए, चाहे शादी क सालगिरह हुए, रोज क इहै काम, सैंतो, माजो, बनाओ। ना कहियो कहूँ घुमावे का, ना टहरावे का, ना अड्डे मनावे का, ना बर्थडे मनावे का, कौनो चीज नाई बाटे कि कइ दिए। बताओ, आज हमार शादी के सालगिरह हुए, लेकिन यह घर में केहू की याद नाई बाटे कि आज हमरे शादी के सालगिरह बाटे। न जियठ न जेठान, केहू की याद नाई बाटे कि आज हमार शादी के सालगिरह हुए। अरे, सब ओबा माई भक्खरे में जाए, लेकिन हमरे मर्द क तो याद रहे के चाही कि आज हमरे शादी के सालगिरह हुए, लाओ मेहररुआ के तैयार कइ ली, लइ जाई कहूँ होटल सोटल में घुमाए लाई, खवाई पियाई लाई। लेकिन वह नदिया गाड़ू काहे हम्मे लइके चला जइहैं। आज आवे, आज उनके अच्छे से खबर लेबे कि तो आर कि तो पार आज होई के रही। मलकिनिया, ये हमार मलकिनिया। आई गई मलकिनिया, का जनी कहाँ से घूम टहर के। का हो मलकिन, बोलत नाई हो? का बोली, का सुना चाहत हो? Happy anniversary. Happy anniversary. ये घर ही में घुसर के मनाई जात है। भगवान कम से कम तुहें अकिल तो दिहिन कि तोहरे याद बाटे। अरे मलकिन, काहे गुस्सात हो? आओ खटियो बैठो हमरे लगा, तुहें खत्ती हम शादी सालगिरह पर एक ठो गिफ्ट लाए हैं। का कहत हो? गिफ्ट लइके आए हो हम्मे खत्ती? हाँ मलकिन, हम तुहें खत्ती गिफ्ट लइके आए हैं। अरे दादा रे दादा, हम तो झूठे इनके ऊपर गुस्सात रहन। तो हम्मे खत्ती गिफ्ट लइके आए हैं, हम इन्हें खत्ती कुछ नहीं लइके आए हैं। का लायो है सैया? अरे दीत है, दीत है निकाल के, काहे परेशान हुआ थी? देखो मलकिन, तुहें खत्ती हार, झाला और पूरा सेट लइके आए ही शादी के सालगिरह पर। हार, झुमकी, अरे माई रे माई, बड़ा वजन वजन बाटे, हम तो बहुत खुश होइ गएन आज। यो मलकिन लियो, और संझा कई एक ठो पार्टी रखे है, हमार दोस्त दोस्त आई हैं, और बढ़िया से खाना वाना बनाई लियो, बढ़िया से पहिन ओढ़ लियो। ठीक है स्वामी, जैसे कहा था वैसे होई। कितना अच्छा है तू, कितना अच्छा है। हम तो यह भगवान से मनाई थे कि हर जन्म में हमें ऐसे पति मिले। हमरे बारे में कितना सोचत हो, कितना सोचत हो। हम बहुत खुशनसीब है तुम्हें पायन है। हम बहुत खुश है इतना सुंदर मेहरारू पाए के। अरे ई कुल का हुए, हमार नौकरी लाग गई नीक पोस्ट पर ना, तो महीनों में ऐसे देवाई। टेंशन काहे लिए तू, खाली तू हमार साथ दियो, ओकरे बाद देखो हम तोहे कैसे रानी बनाए रखी थे। अरे स्वामी, हम तोहरे साथ है, हमेशा हमेशा रहबे, चाहे जवन होई। अच्छा ठीक है मलकिन, बढ़िया बढ़िया पकवान बनाए लियो, संझा बढ़िया से हार वार पहन के तैयार होई, हम जाई थे बाजारी केक आने, केक। ठीक है स्वामी, जाओ। चली देखी तो बाटे कि हमरे जेठान कहाँ बाटी, कोठरिया के चाबी मांग ली, मेर मेर के खाना बनाई ली। आज हमरे शादी के सालगिरह बाटे। अरे बड़की जिज्जी, मंदिर जात है कि लौट आयु? लौट के आवत है छोटका दुलहिन। अरे आज बड़ी खुश लागत हिउ। खुश काहे ना रहब जिज्जी, आज 2 साल होइ गए हमार शादी बियाह के भए। 2 साल पहले बैंड बाजा लइके गए रहू हम्मे आने, तो आज हमरे शादी के सालगिरह हुए। अच्छा छोटका, आज तोहरे शादी के सालगिरह हुए, हैप्पी एनिवर्सरी छोटका। Thank you बड़की जिज्जी, thank you. का करी छोटका, घरउ से बहरवा इतना काम रहत है कि नाई ध्यान रहत, बुरा ना मानियो। अरे नाही जिज्जी, हम नाई देखी कितना परेशान रहत हू कमवा से, भूल गयू तो भूल गयू। भगवान तोहरे दोनों जन के जोड़ी हमेशा बनाए रहे। जिज्जी हो, सझवा जुनिया ये कहत रहे कि अपने दोस्तन का बलाए बाटन, पार्टी है, तो कोठरिया के चबिया देतियो, निकार उकार के कुल बनाए डारित। हमरे कुछ है नाई बहिनी, कुछ तुहे शादी के सालगिरह पर दिए खत्ती, तो आज से हम घर के चाबी तुहे दे दीत बा, आज से तू घर समारो, घर के मलकिन हुआ, और हम बहरे काम बूत देखब। तो आज से घर के मलकिन तू हो, चाबी हम तुहे दीत है। का बात करत हो हमारी जिज्जी, सही कहत हो, घर के मलकिन अब हम होई गएन। हाँ छोटका, दुनिया के काम रहत है, गाय गोरू खेती बारी हम संभारब और तू घर संभारो। अरे हमार जिज्जी, हम बहुत खुश नसीब रहें जौन तोहरे जेठान पायन बाटे बहिनियस। नाई हमार सखी सहेली हरदम रोवत ही कि हे हमार जेठनिया अयस ही, हमार बुढ़िया अयस ही, हमार नंदिया अयस ही। हम बहुत खुश नसीब हन। छोटका तो हमहू तो बहुत खुश नसीब रहन कि इतना समझदार देवरान पाई गएन। अरे जिज्जी, ई सब अपने लोग के बड़प्पन हुए, खुशनसीब तो हम हई जौन आप लोग का पायन। अच्छा, अब छोटका ज्यादा चने के झाड़ पर न चढ़ाओ, चलो हम चाबी दे दी और हमरे तरफ से वका गिफ्ट समझो। ठीक है जिज्जी, चलो दे दियो, हम चली निकाल ली जौन बनावे के हुए। ए हो, जौन बताए रहन तौन लइके आए हो कि नाही? अरे मलकिन, तू कहा हो हम ना लइके आई, ऐसन कब्बो भय है? मने हम्मे यह घर में रहे के कि नाही रहे के? ऐसन बतुआत हो जान परे, हरदम हमारे बात मानत हो। अच्छा छोड़ो मलकिन, आज मटर पनीर काहे मंगाए हो, कुछ है का? अरे आज अपने देवर बबुआ के 2 साल होई गए शादी सालगिरह हुए, तो वह आज पार्टी हुई संझक। हाँ, तो वही छोटकी कहे रहे कि मटर पनीर मंगाए देतियो, तो दीदी बनाए दिए, तो वह तुमसे कहन नहा। हाँ, तो झोरा में बाटे, ले जाओ, दे दियो, बनाओ ना आवे। और हाँ, कहाँ बाटे भाईवा हमार? छोटकी कहत रही कि गए हैं बाजारी केक आने। अच्छा, अच्छा, खुशी से रहे, मनावे दनावे चाहे जवन, भगवान ऐसे दोनों जने की जोड़ी बनाए रहे। जिज्जी, का हुए छोटका, का हुए? जिज्जी, जौन बड़े जन से जनाए रहे तवन लाए है? हाँ छोटका, उहे लाए है, झोरवा में बाटे। चली थे हमहू बनवाए ली थे, तू अकेले केतना परेशान होबो। हाँ जिज्जी, वैसो बहुत लेट होत बाटे, मिलके बनाए लिया जाई तो जल्दी होइ जाई। हाँ छोटका, चलित है। आज तो हम फोने से कचाई गए, इतना फोन हमरे लगे आवत बा विश करे खातिर। अब के किहिस देखी तो। हेलो। हाँ हेलो, चुन्नी लाल के घरे फोन लाग है ना? हाँ हेलो, हम उन्हीं मेहरारू हुई। हाँ, उनके धर्म पत्नी बोलत हूँ। हाँ तो भाभी जी, उनका एक्सीडेंट होइ गया बा पेट्रोल पंप के सामने। आओ जल्दी से लइके जाओ, एडमिट वेडमिट करो उन्हें। हाँ, एक्सीडेंट? अरे मोरी माई, का होई गए? एक्सीडेंट? केकर एक्सीडेंट होई गए छोटकी? जल्दी बताओ। बड़की जिज्जी, नहीं का फोन आए रहा। अरे देवर बबुआ का, ई का होई गए जिज्जी? कहाँ भय बाटे एक्सीडेंटवा? हम जाइत बाटे। बड़े जने वही पेट्रोल पंप के समनवा भय बाटे एक्सीडेंटवा। ठीक है, हम जाइत बाटे, जाइत है, जस होई तस फोन कइके बताई, कोनो टेंशन ना लियो। आज हमरे शादी के सालगिरह रहा, ई कुल का होई गए? अरे ए छोटका, गई ना तोहार भैया, अब्बे लइके जइहें दवाखाना, जैसा हाल चाल होई तैसे बतइहें ना। अरे हमार बड़की जिज्जी। ना रो ए छोटका, ना रो। हम समझ सकित बाटे तोहरे ऊपर का बीतत बा, लेकिन ना रो, भगवान सब कुछ ठीक कइ देहैं दुलहिन। अरे जिज्जी, बस वनही के सहारा है, इतना खुशी का दिन रहा, का होइगा हमार जिज्जी? का जनी का होइगे, कहाँ रहिगे, फोनो कइके नाई बताइन कि का हाल चाल है देवर बबुआ के। जियरा बहुत घबरात है। बड़की जिज्जी, बड़े जने का फोन वोन आए रहा कि नाही? नाई दुलहिन, अबही तो फोन वोन नाई आए रहा। 4 घंटा होइगा बड़े जने गए, ना फोन किहिन, ना फोन उठावत हइन। बड़की जिज्जी, कुछ होए तो नाई गवन है? अरे बहिनी, तनका शुभ शुभ बोलो, कुछ नाई भई होई, दवाई ववाई करावन दियर होइगा होई। लागत है आइगे तोहरे बड़े जन के फोन, उठाइत है। हाँ मलकिनिया। हाँ, का हाल चाल है देवर बबुआ के? कहाँ रहि गए, आयो नाई? ठीक ठाक बा हाल चाल। चला गए रहन दवाखाना लइके, तो वही से दियर होई गए। दुल्हनिया के बताए दियो कि सब ठीक ठाक है। ठीक है, ठीक है, आओ तब। छोटका, ए छोटका, देखो तोहरे बड़े जने फोन आए रहा, लइके आवत है देवर बबुआ कहियन। ठीक है एकदम। सही मा जिज्जी, एकदम ठीक ठाक है, लइके आवत है बड़े जने वन्ने। अरे भैया, पकड़े रहो, हम नहीं गिर जाब। पकड़े है, पकड़े है, चल। अरे बड़े जने, अन्ने ज्यादा तो नाई चोट लाग गए? काहे नाई अपना से चल पावत बाटे? का करे पकड़े है हो? का भय बड़े जने? कुछू नाई, चोटिया लाग गबा तो दर्द बा ना गोड़वा में, थोड़ थार दिन तो लगबे करी, ठीक आए महियन। मलकिनिया रे, हम खटिया पोलार, खटिया पोलार, हमार देहिया पर धूस उठा है, बहुत दर्द बा, गोड़वा हमरे बहुत दर्द बा। लेटाओ बड़े जने, वहाँ दे खटिया बिछाए हन, लेटाओ। ए छोटकी, एक लोटा पानी ले आओ तो, एका दवाई खवाए दी हम। ठीक है बड़े जने। का भय हो, तू तो कहत रहो कि सब कुछ ठीक बाय, लेकिन देवर बबुआ के देख के तो नाई लागत कि सब ठीक बाय। का बात बाय हो? अरे मलकिनिया, अब का बताई, बड़ा टेंशन होई गए। कवन टेंशन? बताओ का भय? अरे, डॉक्टर का कहना है कि इनका एक पैर ही एकदम खराब होई गए बाटे, अब अगर ऑपरेशन होई, अब अगर ऑपरेशन सक्सेस होई तब तो ये चल फिर पइहैं, अगर ना सक्सेस भय तो ये कब्बो चल फिर नाई पइहैं। हाय रे हमार मैया, एकर मतलब देवर बबुआ अब कब्बो चल फिर ना पइहैं? नाही, अगर ऑपरेशन होई जाई, सक्सेस होई जाई तो चल फिर पइहैं, ना ऐसे खटिया परा रहिहैं। अरे मरी मैया, ई का सुनत बाटी कि ये चली फिर ना पइहैं, तब ये कैसे हम्मे खवइहैं जियइहैं? तो बड़ी टेंशन के बात होई गए। लाओ, लाओ, पनिया लाओ छोटका, दवैया खवाई हम। 2 दिन बाद। मलकिन हो, लखनऊ में है एक ठो हम बढ़िया ही डॉक्टर के नाव सुने हन, लइ जाई थे वही अस्पताल में हियन ऑपरेशन कराइब, और तब हमार भाई जरूर चले फिरे लागी। भगवान ऐसे करें हमार देवर बाबू ठीक होइ जाए, अपने परिवार के साथे बढ़िया से रहें। ए बड़की जिज्जी हे, का भे छोटका, अभी बिया का करे लइके आयु बाटे? हॉस्पिटल जात बाटे, ढेर कपड़ा उपड़ा नाई ले जाए के, खाली तोहरे बड़े जने जइहें, तीन चार कपड़ा वही झोरा में धइ के लइके जइहें। हॉस्पिटल जाए खातिर नाई बिया के तैयार किहन है, जात है हम अपने नैहरे। नैहरे? ई कैसे तू छोटका छोड़ के नैहरे जाए सकत ही? तोहरे मर्दे के ई हाल बाटे। नैहरे न जाई तब का करी? हम जान गए, ये अपने पैर पर कब्बो खड़ा न होइ पइहें, यही इनके हगनी मुतनी कराइब हम। मलकिनिया, ऐसे कैसे हमें छोड़ के जाए सकत है? ई तो का कुल कहत है? जवन सुनत है उहे कहित है। तोहार हियाँ हम हगनी मुतनी करे खातिर रुकी रही, हम जाइत बाटे। मजूरी धतूरी करी तब तुहें खवाई अल्ले वल्ले। अरे मलकिन, तू तो कहत रहू चाहे जवन होइ जाई हम तोहरे सथवे रहब। ई झूठ बोलत रहू का? जब बोलत रहन तब बोलत रहन। अब हम काव देख के तोहरे साथे रही? दुइ पैसा कमाए न पइबो, अपने पैर पर खड़ा न होइ पइबो, हमार शौक सिंगार पूरे न कइ पइबो। ना रहब तोहरे लगे अब हम। जाइत है अपने अम्मा किहाँ, अम्मा से कहब हमार दूसर बियाह करिहें, दूसरे घरे जाब। नाहीं मलकिन, यह मेर ना करो हमरे साथे। ये हाल मा तू हम्मे छोड़ के चली जाबो, भगवान तुम्हें कब्बो माफ ना करिहें। ए दुलहिन, पति पत्नी सुख दुख के साथी रहत हिन, कवन मेर के मेहरारू है तू कि दुख मा छोड़ के उन्हें जात हिउ? पटको तोहरे बहुत बोली निकरत है ना, तहार मर्द तो हट्ठा कट्ठा पीछे खड़ा बाटे, हमार मर्द लूल लंगड़ होई के बैठा बाटे। हम केकरे भरोसे रहब? के हम्मे शौक सिंगार पूरा करी, खवाई पियाई? अरे छोटकी, हमार पूरा परिवार हुए, जौलिक हमार भाईवा ठीक ना होई, तौलिक शौक सिंगार तुअर हम पूरा करब। अरे बड़े जने, भाई पटीदार खाली बोले के होत हिन, करतिन कुछ नाई। हम ना रहबे तो ना रहबे। ए मलकिन, ए मेर ना करो, छोड़ के ना जाओ हम्मे, ए मलकिन, हम ठीक होई जाब। अब माई भक्खरे में जाओ तू, हम जानित है तू नाई ठिकाबो। जाइत है अपन दूसर बियाह रचाई। भैया भौजी रोको ना, ना छोड़ के जाए कह दियो। ए अम्मा, घरा मा की नला तनिका देखाई देतू प्लम्बर बलाए के, सुखाई जात है हरदम। हाँ दुलहिन, नला तो सुखाई जात होई, ऐसा ही तो मनई सुखाई जात है तो उ तो नल हुए। अम्मा, ए अम्मा। अरे बहिनी, तू कैसे ऊपर आए परु? ना कौनो खोज, ना खबर, ना फोन। अरे भौजी, देखते सुखाई गयू हम्मे का? हमार घर दुआर नाई हुए, अचानक नाई आए सकते? अरे बहिनी, काहे नाई आए सकती? तोहरो घर हुए, लेकिन तो ऐसन तो नाई है कि झगड़ा कल्ला कई के आए हो, टेंशन के बात हुए। हाँ बहिनी, तो अचानक कैसे आए गए, का बात है? अम्मा हो, हमेशा हमेशा के लिए हम आपन ससुरार छोड़ के आए गए हन, अब यहीं रहब। हमेशा हमेशा के लिए छोड़ के आए गए रहू? मने कवन कमी आए गए नंदोई महिया, अतरा तुम्हें मानत जानत रहे। हाँ बहिनी, पिए हुए के लत लाग गए है का पहुना का, मारत वारत रही? अरे तोहरे सब तो एकदम सीआईडी होई जात हियो अम्मा और भौजी। वह काव मरिहैं, गरियइहैं, पीहैं, खइहैं, वह लायक होइहैं तब ना। उनका रोड एक्सीडेंट में एक पैर एकदम खराब होई गया है, अब वह उठे बैठे लायक नाई रह गए बाटे, तो वह कैसे हमें कमइहैं, खवइहैं और रखिहैं? हम आए हैं अब देखभाल कइके कहूँ हमार अच्छे से फिर से बियाह करो। अरे बहिनी, शादी बियाह तोहरे लिए गुड्डा गुड़िया खेल भय बाटे? अरे आज उनके दिन गिरा बाय, कवन पता है कि उनका पैर सही नाई हुई, अगर सही होई गए तो कवन पता खड़ा होई जाए, ऐसन बात नाई बाय। ज्यादा भाषण न दियो भौजी, जाए का अपन काम करो, हम नाई जाब तो नाई जाब। अरे बच्ची, तोहार भौजी सही कहत हैं, पति पत्नी सुख दुख के साथी हुअत हिन, और तू उन्हें छोड़ के चली आयु। अम्मा, तहूँ भौजी बोली बोले लागेस, जो कौनो परेशानी हुए तो चली जाई, हम कहूँ और रहबे, लेकिन वह घरे न जाबे। लेकिन तू आई गई तो अब रहो, लेकिन जौन किहू है तौन बहुत गलत किहू है। आज चार महीना के दिन बीत गए बहिनी के हमरे आए, दसौ रिश्ता देखे लेकिन कहूँ नाई ठिकात। बस चारों ओर इहे पूछत हैं कि पहिला घर काहे छूटी गए। एक ठो आदत बाटे कि हम झूठ नाई बोल पाइत है, और जब सच्चाई बताई दीत है तो केहू रिश्ता में नाई करत। का भय अम्मा, काहे टेंशनान हो? अरे का बताई दुलहिन, उहे तोहरे नंद खरती परेशान बाटी, जे इनके सच्चाई जानत है, ते इनसे रिश्ता में नाई करे कहत। अरे जेई जानी अम्मा इनके सच्चाई, तेई इनसे बियाह ना करी। काहे कहियन सबे जानी कि बने पर रहिए, बिगड़े भाग जइहें। इतना अच्छा हमरे लोग के नंदोई रहे ई, इतना इन्हें मानत मोहात रहे, ख्याल राखत रहे, उनके तनिक हाथ गोड़ टूट गए तो ये छोड़ के चली आई। अरे राम रे, हमार कहूँ रिश्ता में नाई ठिकात बाटे, इतनी सुंदर हम हई। कहूँ इनका नीक सूक लड़िका मिली? अरे उहे मिलत बा दोहा, केहू मेहरारू जरी के मरी गई, केहू जहर खाए के मरी गई, केहू छुट्टी छुट्टा भय बाटे, और केहू सुनत है तो कहत बा कि यह मेर ही हम इनसे बियाहवे ना करब। अरे वनहू सब सोचत होइहैं कि जब तक रही तब तक रहिहैं, ना रही तो लात मार के चली जइहैं। जब अपने मर्दे के नाई भई तो दूसरे के काव होइहैं। हे अम्मा, अब हम्मे दूसर बियाह शादी नाई करे के बाटे, हम्मे अपनी गलती के एहसास होई गए है, अब हम वही घरे जाबे। हे बच्ची, जैसे गिरगिटवे रंग बदलत हिन वैसे बदलत हू का? हाँ भौजी, अब हमरे समझ आइ गए बाटे। हमार आदमी इतना मानत रहिन, जानत रहिन हम्मे, हर शौक सिंगार हमार पूरा करत रहिन, हम्मे उन्हें छोड़ के आवे के नाई रहा। अरे बिटिया, जब आयु रहा तब्बे कहत रहन कि गलत बाटे, लौटि जाओ ही हाथे गोड़े, लेकिन तू नाई मानिउ। 4 महीना बीत गए बाटे, अब रखिहैं तुम्हें वो लोग, लात मार के भगाए देहैं। चाहे जवन करे हमरे साथे, लेकिन अब हम जाब तो वही घरे जाब। हम जाइत है अम्मा। रोकब नाई बहिनी, जाओ, अब से तोहार घर बस जाए, सुधरी जाओ तो बहुत अच्छी बात है। हम यही लागे जाइत है अम्मा, यही लागे हम जाइत है भौजी। हाँ हाँ, जाओ बिट्टी, जाओ। बस भौजी बस, अब हम केतना हल्दी वाला दूध पी, अब हम नाई पियब। अरे देवर बबुआ, हल्दी वाला दूध पीबो ना तो दर्द पीरा नाई रही तोहरे अंदरवा, चोट तोहार जल्दी ठिकाई जाई। जतने पीबो उतने तोहरे लिए ठीक बाटे। अबही 4 महीना नाई भा, कचाई गयो। हमरे महतारी नाई रही भौजी, लेकिन तू हर फर्ज पूरा किहू है। तय ना होते तो का होत भौजी, अब लिख हम कहिए ना मरी गए होई। शुभ शुभ बोलो देवर बबुआ, हम तोहार महतारिन होई जान लियो, अपने बेटवे के सेवा करीत है, दूसरे के नाई करीत है। अरे भौजी, जे हमरे साथे साथ फेरा लिहे रहा, दुख सुख के साथी रहा, कसम खाए रहा, ते हमार नाई भय, दुख में छोड़ के हम्मे चला गए। अरे देवर बबुआ, जेकरे जितना अकिल रही उतने तो ते करी। तोहरे मेहरारू का खाली सुखे सुख चाही, उन्हें दुख नाई चाही। ई नाई जानत है कि भगवान सुखे सुख देहैं तो कब्बो न कब्बो दुखो देहैं। दुख देहैं ना तो मनई और घमंडी पापी होई जाई कि हमें तो कौनो दुखे नाई बाटे। बताओ भौजी, जब वे सुनी कि हमार मर्दा अब चले ना पाई, लूर लंगड़ होई गए, तब वे कैसे सोची कि अब हमें कमाए खवाए ना पइहें, शौक सिंगार ना पूरा कर पइहें, तो भाग गई। तू ज्यादा ना सोचो भैया, पी लियो दूधवा। और हलो छड़ी लाए है, यह पकड़ के तनिका हीला डोला करो, तौने हड्डी जल्दी मजबूत होई जाए। भौजी, हमें छड़ी के जरूरत नाई बाटे, अब हम वैसे चलबे दुई चार परग। डॉक्टर तो हमें डरवाइन दिहा रहे कि ना ठिकाबो, लेकिन हमार भौजी भैया हमार साथ दिहिन और हम ठिकाई गए। अरे देवर बबुआ, भोलेनाथ के कृपा से सब कुछ ठीक होत बाटे, सबके भला करे वही भगवान। वो केहू बिगाड़ा नाई गए है तो अपने लोग के कुछ बिगड़ी नाई, समझो। अरे हमार स्वामी, अरे छोटकी दुल्हनिया तैं अब यहाँ पर? हाँ बड़की जिज्जी, हमसे बहुत बड़ा गलती होई गए, हमें माफ कइ दियो। दुल्हनिया उल्हनिया ना बोलो भौजी, जानियो, और एका कह दियो यही गोड़े चली जाए जैसे गए रही। अरे ऐसा ना बोलो स्वामी, हमें अपने गलती का एहसास होई गए है, हमें ऐसे तुहें छोड़ के नाई जाए रहा। इतने दिन के बाद तुहें अपने गलती का एहसास भय है? अबली भर कहाँ रहू, सूती रहू का? नाई बड़की जिज्जी, हम बहुत दिन से आवे के सोचत रहन, लेकिन यह सोची कि कवन मुँह लगाए के हम जाई, लेकिन आज हम बहुत हिम्मत जुटाए के आयन है। नाही, अब सोची होई कि 4 महीना के दिन बीत गए, लंगड़ा ठिकाई गए होई, कमाए धमाए लाग होई, चली अब मलगब्बा मारी, लेकिन अब मलगब्बा तोहार नाई चली। जौने दिन पैर निकारियो रहा यह घर से, वही दिन से रिश्ता खत्म होई गया रहा हमार तोहार। नाई, एहमियर ना बोलो स्वामी, हम कहाँ जाब, कहाँ खाब, कहाँ रहब? केउ नाई बा हमरे तोहरे सबके सिवा। काहे नाई बाटे? दूसर बियाह करे गए रहू तो जहाँ गए रहू तहाँ रहो। नाई, हम दूसर बियाह नाई करे है, हमें तोहरन साथे रहे के है। बियाह करे हो चाहे ना करे हो, लेकिन अब अपने घरे तुहें हम रहाए ना दिया। एहसान फरामोश तू है। हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो स्वामी, हमें माफ कइ दियो। हे देवर बबुआ, माफ कइ दियो। अब जैसा ये किही है वैसे ना करो, सभे एक्के मेर होई जाई, तब ई दुनिया कैसे चली? ठीक है बाटे भौजी, तू कहत हो तो माफ कइ दीत है, नहीं एन्हे गोरहरको का तो आज हम भगाए छोड़ी जुल्फइयो कहिया, खाली फैशन फैशन इनके बाटे। लेकिन अब एन्हे घर के चाबी दिहू ना मलिकाना, अपना मलकिन बन के रहू। और तुहू जान लियो कि हमारे भौजी मलकिन रही हैं, तुहें ऐसे रहे परी जिंदगी भर। ठीक है स्वामी, जैसे रखबो तैसे रहब, लेकिन अब हम कहूँ नाई जाबे, यहीं रहब। चलो भैया बाबू लोग, देर आए लेकिन दुरुस्त आए। वीडियो कैसा लागा आप लोग का? नीक लाग होई तो वीडियो का एक ठो लाइक कइ दिहो, एक ठो प्यारा सा कमेंट कइ दिहो, और चैनल का सब्सक्राइब जो ना किहा हो तो चैनल का सब्सक्राइब करब ना भुलावा जाई।